बहुत सोच समझ कर चले के पड़त है ए भैया। अगर कहीं गलती से फुलगेनवा के बाप हमका देख पाई ने, तो मारत मारत सार हमार गोड़वा हथवा तोड़ी डाली। एस तो ओकरे के नैया हम जल्लाद आदमी अपने जिंदगी में कब्बो नाही देखेन। लड़कन के तो बहुत तेज मारत है। फुलगेना, अरे ये फुलगेना। रुक जाओ ससुराऊ, तोहें आज हम बताइत है। अरे बाप, अरे बाप रे, अरे दादा रे दादा। तुम साले ऐसे कभी नहीं मानोगे। अरे पहिले हमार बरवा तो छोड़ो, पहिले हमार बतिया सुन लियो तब मारो हमका। अरे हम त आए रहेन तोहें एके बात बतावे। मुझे तो तेरी एको बात सुनने की जरूरत नहीं। अरे फुलगेना के मम्मी भागि गई, इहो बतिया नाही सुनबो? अरे, ई का कहत हो भैया? हमार बतिया तो सुनबे नाही करबो, पहिले धइ के कूटे लगबो। अरे यार भैया, रुक जाओ यार, अरे कम से कम बता दियो यार, अरे किधर गई बाटेन? भैया लोग, हम तो झूठे कहन। हाँ साला, कम से कम जान बचा, जान बचा तो लाखों पाए। हाय रे मेरी फुलगेना की मम्मी, मैंने तुम्हारे लिए क्या क्या नहीं किया, तुमको क्या क्या नहीं दिया, फिर भी तुम हमको छोड़कर भाग गई। अरे कम से कम एक बार तो हमें बताया होता कि किस चीज की कमी थी तुम्हें। अरे आप हटेंगे, रास्ते में से साइड होंगे? अरे तू? अरे काहे जी, विदेश उदेश चले गए थे क्या आप? अरे आप हमें पहली बार देख रहे हैं क्या? अरे लेकिन कलुआ सार हमसे कह रहा था कि तुम हमको छोड़कर भाग गई हो, आज वो साला हमको फिर बेवकूफ बनाकर चला गया। अरे एक बात हम कहें, आप गुस्सा करेंगे तो नहीं? अरे नाही नाही, अरे कहो का बात है? तू तो सकलिए से एकदम बेवकूफ लागत हो, तोहें तो केहू भी बेवकूफ बनाए सकत है। अरे का हो, हमका ई बताओ कि तू ये का करत हो? अरे हम चाहे जवन करत होई, तोहसे मतलब? देखो भैया, हमसे तो ज्यादा उलझो ना, हम बहुत बेकार आदमी हैं। अरे त का हम तोहें बहुत नीक देखाइत है का? तू बहुत बेकार आदमी हो, तो का हम बहुत नीक आदमी हैं? सकल से तो तू त हमका भैंस चोर लागत हो, यही के मारे हम तोहसे पूछेन, हम सोचेन का पता के जान भैंस वैस चोरावे आए बाटे। का रे सारे, चोरे के नइया सकल तो तोर हमका लागत है, और तै हमका चोर बनावत बाटे। हे, हे, हे सारे, बहुत कायदे में बात करे, हम बता देत हैं, नाहीं त ऐसन झापड़ मारब न, दिल्ली बम्बई हेरे डॉक्टर न मिलिहैं तोहें। अरे नाही, तू हमका हल्के में लेत हो, हमका तू चोर समझत हो? अरे तौर का, तोहार त सकलिए एह मेर है, जे देखी वही कही कि तू बहुत बड़ा चोर बाटे। तू त हमका बहुत बड़ा चमर मंगता लागत हो। हमका त लागत है, तुम ऐसे नहीं मानोगे। नाही त तू हमार का कइ लेबो, ई बताओ हमका। नाही तू हमका ई बताओ, आखिर तू ई तबेला में का करत हो? भैंसिए चोरावे आए बाटा न तू? अरे ए भैया ए, अरे हमका हल्के में मत लियो। अरे हम भैंस के व्यापारी हैं, भैंस का व्यापारी। अरे हम तो भैंस खरीदे आए रहन। हम चारों तरफ देखत रहन, केहू दिखाई नाही पड़ा, यही के मारे हम रुक गएन। ससुर नहीं तो भिखमंगा के नइया सकल है तोहार, तू भैंस खरीद पइबो? हे, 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 औकात में बात कियो, हम बताए देत हैं, ऐसे खड़े खड़े पूरा के पूरा भैंसिया खरीद लेब तोहार। अरे जा राजू, जा अपन काम करा, तोहरे औकात से बाहर है। औकात के बात तो किहो ना। अगर तोहरे बापो आ जाए ना, तबो नहीं खरीद पइहैं। अरे ए भैया ए, अरे बाप के ऊपर तो चढ़ो ना, हम बताए देत हैं। अरे तोहार पूरा के पूरा भैंस कितने को होए, बता दियो, यहीं खड़े खड़े हम खरीद लेब। चला अच्छा ठीक बाटे, डिस्काउंट उस्काउंट पूरा मार के हमका 50,000 दे दियो, बा तोहरे पास? अरे कुल भैंसियन के 50,000? अरे हाँ हाँ, जाओ हम तोहें कुल दे दिहन। अरे एक बार फिर से सोच लियो। अरे हम सोच के बतावत है, 50,000 में पूरा के पूरा भैंस ले लियो। बाद में रोया मत बेचे के बाद। अरे लिहे के बाद तू मत रोया बस। भैंस बेचे के बाद, बाद में बदला मत। अरे तू मत बदला बस। अरे बनवारी तो आज तक ई बदले वाला काम कबो सिखबे नाही करेन। तो फिर पक्का है ना? अरे तब और का? 50,000 में पूरा के पूरा भैंसिया न? अरे चला भाई, 5,000 हमका और कम दे दिहा बस। तोहरे जैसे भिखारी के हम 5,000 और डिस्काउंट कर दिहन। लियो, एका पकड़ो। बहुत कायदे में बात करो हमसे। अरे हम तोहें पैसवा देत हैं यार। चला ठीक बाटे, भैंस लेके चला जा, अब हम जात हैं। इतना खिसिया गवा बाटा, चला तो जाबे करबे। उ त तोहें अब्बे पता चली, बनवारी केथा बिना इतना जल्दी खसक लेत हैं। अरे भैया लोग, तू लोग तो जानते हो यार, हम कैसने आदमी हैं। अरे हम भैंस गोरू राखब? अरे जितना देखत बाटे हमार भैंस गोरू थोड़ी नाही है। अरे सब के सब भैंस गोरू है सुखे का और छेदी काका का है। हम देखे में हल्का लागत है, तो हमका हल्के में समझे बाटेन। इनकरी के नइया तो हम खड़े खड़े बीसन आदमी के खरीद ली। बतावत रहन हमके कानून। चल मेरे धन्नो टिक टिक टिक, चल मेरे धन्नो टिक टिक टिक। अरे हट जाओ भइया रास्ता में से, मार ओर दे तो हम जानित नाही। अरे भइया, अरे ई कहाँ लइ जात हो भैंसिया? अरे काहे, तोहें बतावब जरूरी है का? अरे तू गाँव की जमींदार उमीदार हो का? अरे हम बिना मतलब के तोहसे थोड़ी नाहीं पूछत हैं। हमका ई बताओ, तू ई गाँव के कोनो जमींदार हो का कि पंच प्रधान हो, जौन तोहें हम पूरा के पूरा बात बताई? घर में त राशन पानी रहत हइये ना, चलिहें गाँव के समाचार ले। हटो रास्ता में से। अरे ये छेदी काका, अरे वही लठिया लेके आओ तो। अरे का भय रे सुखवा? अरे देखत हो, दिन दहाड़े ससुरा भैंसिया लेके जात है और ऐसे हम पूछत है कि कहाँ लेके जात हो, सार हमसे झगड़ा करत है। अरे तोहार दिमाग उमाग सटक गवा है कि तोहार दिमाग उमाग खराब है? अरे हम खरीदेन है, खरीदेन है 50,000 का, पूरा का पूरा हम पैसा दिहन है। अबे त हम एक्के ठे लइ जात हैं, अबे एक एक कइके पूरा का पूरा हम भैंस लइ जाबे। 50,000 के खरीदेन है, 50,000 के। अरे कैसे खरीदा है भइया? अरे काहे, तोहसे कोनो मतलब? अरे मतलब है, मतलब है, तबे तो तोहसे हम पूछत हैं, काहे से ई भैंसिया हमार और छेदी काका का है, और तू कैसे खरीदे हव? अरे का कहत हो भइया, ई पूरा के पूरा भैंसिया तहार हव? अरे कौने ससुरा के दिमाग में चढ़ा रहन जौन हमार लोग के भैंसिया बेच दिहस, और तोहरे दिमाग में का चढ़ा रहा कि तू खरीद लिहव? अरे भइया, हमका तो लागत है उ सार हमका चूना लगाए दिहस। मारा हो छेदी काका, एके सार के, एक सैती चोरई है, सस्ता सस्ता माल खरीद के महंगा महंगा बेचत है। मारा, यहू सार चोरई है। मारा सारे के, और मारा, एकर सारे के सकल चीन्हे लायक न बचे। अरे छोड़ देव भइया, अरे हमें पता नाही रहा कि दूसरे का भैंस है। अरे हम तो सोचत रहन उन्हीं के भैंस है। अरे छोड़ देव भइया।